भैया। हाँ भैया, प्रेमी भैया का शादी तय होइगा है। शादी तय होइगा, हमें पता नहीं रहा। अरे चल, नहीं तुका नहीं पता रहा? नहीं, नहीं, अभी 10 दिन परदेसों से आए भा है, का उसे पता नहीं। अच्छा, अच्छा। हाँ। तो चलो तनी मिल उल आवा जाए उनसे भैया। चलो, अपन चलो। खास मित्र रहे। तनी मिल आवा जाए। और थोड़े ले आवा जाए। आल्टी पाल्टी मार आल्टी लिया। पाल्टी तो बनते है हो। मजा आ जाए, हाल चाल पूछ आवा जाए। काहे ना? हाल चाल कैसे उनके? अरे भैया। मैं तो कहे कि परदेसवा से आए हो भैया, मिलहू ना आए हो, का बोलत है? वो तो सही है यार, लेकिन टुनटुन बहुत जान लो किस्मत वाली निकली है यार, कि कमलेश भैया का पाई गई, हाँ। प्रेमी जी का अपने में पाई गई। हाँ। और चलो ले आवा जाए, सुन पाए ना भैया? हाँ। उनके सदिया में 14 ठो नाचे वाली ही। नाचे वाली बनी? हाँ। तब तो हम जरूर आइबे। और वही कहत रहे कि दिनों में मजा आई और रतियों में मजा आई। तो रतियों में तो हमें सबका थोड़ी मजा आई, दिनों में मजा आई। और दिनों भैया, रतियों में पी के हुआ है। नगीना डांस करिए, और नागिन डांस करा जाइए, मजा आई खाली। हाँ, चलो, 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 मिली आवा जाए, चलो। चलो, चलो, देख आवा जाए। चलो, हाल चाल ले लिया जाए, बहुत खुश रहते हैं आजकल। चलो, चलो। बाल होत है यार, बियाहो गवन ठन जाए तो बड़ी परेशानी होत है। अब कहाँ हम घर के काम निपटाई कि खेते काम निपटाई कि खरिहाने काम निपटाई, हाँ, हम बड़ी परेशानी होत है। जय राम प्रेमी भैया। भैया जय राम, संदीप भैया जय राम, अन्नी भैया जय राम, सुनील भैया जय राम, जय राम, जय राम। अरे का हो दादा, कहाँ ई खरिहानो में कहाँ घूमत हो, हमरे तोरे घरा गए हैं। अरे का बताई भैया, जानत हो कि शादी ब्याह जब तय होइ जात है, अच्छा। तो मनई के जीव का बड़ा बवाल होत है। बवाल होत है कि मने खुशी होत है, शादी तय होइ जात है तब। अरे खुशी तो होत है, लेकिन जब तक कौनो काम धाम ठन जात है, हाँ, हाँ। और निपट नहीं जात है, तब तक दियो धुकुर पुकुर, धुकुर पुकुर लाग रहत है भैया। ओ, बड़ा वैसे रहत है। हाँ, अब जनता हो तो लोग सुनिन का हमार शादी तो तय होइ गवा। हाँ, हाँ, तो अब जब हमार शादी तय होइ गवा, तो बप्पा हमार हमरे मुड़े कुल काम पटक दिहिन, कहिन लियो, तू जल्दिया नहीं बियाह बियाह करे करती, अब यह देनी लई जाओ, अब आपन काम धाम निपटाओ अतना जल्दी। यही 15 तारीख के तो ठनी गा। अच्छा। 15 तारीख के। तो मनी बता, बारात और ले चलबो भैया हम लोग का? ए, बारात? हाँ। बारात, रुक जाओ, साइकिलिया खड़िया आई तब खड़िया दो, खड़िया दो, खड़िया दो। ये खड़िया दे। बगलिया खड़ियाओ। अब बताई तो तू का भैया? हाँ। बारात? हाँ। बारात तो 14 ठो। नाचे वाली। नाचे वाली। ए, 14 ठो नाचे वाली। ओहो। अब वो बढ़िया बढ़िया कि हाँ, हाँ, हाँ। कि तोहरे लोग देखबो तैसे भल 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 राल गिरे लागी। अरे दादा रे दादा। हमार टुनटुन कहिन जैसे हमार सदिया है ना, अच्छा। कहिन बाबू तोहार सुना है यार दोस्त बहुत ही हैं। ओहो। तो हम कहिन जितना गोंडा, बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, तुलसीपुर, पचपेड़वा, लखनऊ तक जितना हमारे हित व्यवहारी हैं, हाँ। हम चाहे वाले, अच्छा। सब बारात में आई हैं। हाँ। तो कहिन बाबू, यस ना हो कि मने कोनो परेशानी, कहीं परेशानी ना आई। हाँ। अब तोहरे लोग का काम करो, बताओ। बारात तो तोहरे लोग सबे चलबे करबो। हाँ। मने चलबे करबे? हाँ, ले चलब, मने ले चलब भैया, ले चलब बाबू। तो मने गाड़ी उड़ी बंधाए हो है? गाड़ी? हाँ। ए, जौन भट्ठो, जौन ट्रक वे लाग रहता है। अरे ईंटवा ढोए वाले ट्रकवे, हाँ। 10 ट्रक बुक कराए दिहन, अपन मना हो बैठ के जाओ, मना हो वल्ली के जाओ, ई ट्रक। ट्रकवन के जाई हो। बस, समझत नाई हो। हाँ। अब आजकल रिकॉर्ड बनावत है, कोई कार से जाते, कोई बोलेरो से जाते, कोई स्कॉर्पियो से जाते, सभे जात है। अच्छा। तो हम कहें नवा कुछ करी, बस हम ट्रकवे बंधाई डालेन। अच्छा, 10 अच्छा। ट्रक हैं भट्ठवा वाले। तो मने 10वाँ आदमी आए जी हैं और कुछ बंधाए हुए? अरे और हिये, अब एक ठो खाली गाड़ी बंधाई लेने बस, वो वाला। अपना करती? नहीं, हाँ। हाथ गाड़ी। वो हम और हमार मेहररुआ बैठ के यहाँ हाथ गाड़िया से। यार, जब हाथ गाड़ी लेके चलबे, तो हाँ। समाचार वाले, न्यूज वाले सब हमरे ऊपर फोकस करें कि यार देखो, ओहो। दुल्हा दुल्हन जात हैं हाथ गाड़ी से। अरे दादा। मने हाथ गाड़ी कौन? जोने बेटवा धोते बुक गया। हाँ। अच्छा, बुक गया। ओहो। सब भट्ठे वाला काम है। वाह। इटवा ढोर नहीं है। बहुत नीक सोच है प्रेमी जी आपका। ट्रक और हाथ गाड़ी दोनों बुक कराने। हाथ गाड़ी पे तो दुल्हा दुल्हन बैठ के रही है और ट्रक पर जितना रही है बरतिहा, बताएं तो अतने चारों चौहद्दी के लेके चलब। और सुनो और हमार बात, हाँ, हाँ। हमार टुनटुन कहे लगी कि बाबू कोनो परेशानी तो न परी, बरतिहा ज्यादा होइ जइहैं, हाँ। तो भैया काम करिहो कि तोहरे लोग हाँ, हाँ। अपने घर से खाना खाए खाए तब आयो हमरे बियाहे में बरात, ठीक है? अपने घर से? खाना खाए के? अरे यार, तब चारों एरिया खोई जइहैं सबे, तो अतना के खवाए पियाए पाई? अच्छा, ये बताओ, बरतिया कहाँ जाई हो? बरतिया बस वहीं तो जाई। कहाँ? वह गोंडा के रे बगलिया जौन अयोध्या है नहीं, फैजाबाद। अच्छा, अच्छा। वहीं तो होई यार। गोंडा से अयोध्या। हाँ, हाँ, हाँ। बगलिए तो है यार। दोनों गोंडा अयोध्या इकट्ठे जाए। पैदल ही जावा जाई यार, हुआँ चला जाई। और हुआँ राम जन्म भूमि और हनुमानगढ़ी के दर्शन करा जाई। हुआँ तो अंगूठिया अंगूठिया हुआँ पहिराए ने, बरछकाई ओरछकाई हुआँ भवा है। अच्छा, हुआँ भा। हाँ, हुआँ कुल भा अयोध्या में यहाँ। कुल कई लिहे भाई। अहे, सुनो। और कहाँ का भा है, बताइबो? और सुनो, तोहरे लोग जब चलबो ना, तोहरे लोग खातिर पेटी के कमी नहीं है। और पी पी के और चली वही नागिन डांस गिरो। ओहो, तब तो बढ़िया है। नरदहा में गिरो, नरदहा में। बढ़िया। कराई दियो, ये सिस्टम बहुत बढ़िया है। काहे कि मैं चार ठो अकेले पियब। हम नहीं। हाँ। अरे टुनटुन हमार बिल्कुल निकरी जात ही। हाँ। कहती कि बाबू सुना, तोहार हित व्यवहारी बहुत है। हाँ। तो हम कहन भैया हमार जजमानी है लंबा, हमार हित व्यवहारी बहुत है। कम से कम कुछ नहीं तो कम से कम 1,500-2 हजार आदमी तो अयोध्या के होइ जइहैं हमरे। वो तो है ही नहीं। जब हम लोग अयोध्या के होबे ही करी, हाँ, तब काहे ना होइहैं? तो सब रहिहैं, और हुआँ चला जाई, हुआँ सरजू के किनारे नहावा जाई, हाँ। और बढ़िया नहाए धोए का अपन और चम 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 कह के बराती पहुँचा जाई, और मारा जाई हुआँ बम। ये बहुत लंबा हिसाब किताब लगाए हैं। जब से हमार सदिया तय भा ना, हाँ, हाँ। तब से जान लियो 250 ग्राम चना रोजे भीत है, काजू, बादाम और कम से कम कुछ नहीं 250-300 डंड। देखा देह गमागम, देह गमागम, सुबेरा वो है। गमगमाए धइकर रियली ते डंड और चना तू ही मारत हो का? हाँ, हाँ। अब तुसे बताई थे भैया, कि पूरा जान लो, जैसे सुने नहीं कि हमार बिहाव तय है, तो सबका खुशी होत है। अरे। अब घर का जितना काम है, सब हम बिल्कुल जान लो, गोबर पानी, झाड़ू पानी, 4 बजे उठ के सब कई डारी थे, सफाई डारी थे। अब्बे तो सोची थे, काहे कितना ग्लो करत हो, काहे कितना सुंदर हो गयो। चलो, भला पानी वानी पी लो। मेहनत कर लिया, हाँ, चाय पानी पी लो। अरे भाई, सदिया पियो ना, अरे चलो, वो तो पीबे करबो सदिया वाला, लेकिन चलो, हियो चाय पानी पी लो। चलो, चलो, हाँ, एक व्यवहारी हो, और का, हमरे लोग